यस लड़िका से अच्छा निर्बंस रहे सारे, सधैने उछिन्न होइ जाए सारे अपराधी है। पटक देई ससुर, हाथम ना आने पटक देई पहले लगा रे, मर जाते हो सार तू। चपराहा सारे देश के, न जनी कहाँ से कौने घड़ी महिया सारे ये जनम ले लिहिन। मारे गाँव के गड़हा किहे डारत हैं सारे ये देश के उखमजिहा सारे। निरहू, ए निरहू, कहाँ गए हो? अब नाई मौके तू मिलबो, बहरवा डंडियार ते का बहरवा, तुसे बात करी हम। का होइगा पंडित जी, कुछ रिसिहा परा हो, मारे बोले बहाए दिया थो। का होइगा, कुछ बात होइगा है का? ना, ना, मेहरारू से तो बात हमें करहिन का नाई है। हम मेहरारू के मुँहे लागब बिल्कुल कह दिहन है बंद। तू निरहू के बुलाओ, हम ओनही से बात करब, तुमसे बिल्कुल हमें बात करहिन का नाई है। ठीक है, निरहू के बुलाओ, कहाँ गए निरहू? अरे पंडित जी, दतुइन कइके वह कुल्ला करत रहन, यही से का देर होइगा, बताओ का होइगा, कुछ मामला होइगा है का गौवा महिया? बहुत रिसिहा परा हो, चेहरवा लागत है एकदम तमतमान हो एकदम से, का होइगा बताओ? निरहू यस है, आपन लड़िका तो संभाल लियो, ना संभारो तो समझा लियो का सारे कहिया, ठीक है? ना जहिया हमरे हाथे में आइगे ना, ते भजाए भजाए पटकब उन्हें सड़किया पर यहाँ, बस उनका सार के प्राण निकल जाए का बताई देत भाई। वाह ससुर मने गाँव भरे के एकदम नेकुनम दम कह देत बाटे। चांडाल सारे देश के कलजुगहा, पता नहीं कहाँ से पैदा होइ गए सारे अपराधी। कहाँ है, बुलाओ का सारे का बुलाओ। यस है पंडित जी, पता नहीं बोले तो इतना बर्दाश्त हो जाए, बताई देत बा तुम्हें हम, ठीक है? यक्का ठो लड़िका हमरे ओका पटक दे है, मर जाई। लिमिट भर बोले बताई देत बा, गाँव भरे ठेकेदार तू ना बन्यो, तोहार का फूंक दिहिस, बताओ का हमें। एक दाईं कह दे हैं, मेहरारू के मुँह ना लगा चाहिए, तो चुप रहा, बताई देत इतना हम, ठीक है? और लड़िका है, लड़िका के निहायत रहा है। हम घंटा एक मारे बैठा कौरा तापत रहन। वाह ससुर लूकी छुआ दीन है। अब का बताई दी कितना बुरा हम जर गए हैं। निरहू भैया, ई कौनो तरीका हुआ तोहे लड़िका के? हाँ बताओ, हम धोती पहिरे रहन, कहूँ अगली बगली खुला रहा, वह ससुर लूकी उठाए के छुआ दीन है। का बताई दी तुमसे, हम बहुत बुरा जर गए हैं। ए धौला, ढेर दांत न दिखाई, बताई देत है, ठीक है? बड़ी आई भाई तू खिखी खिखी के बिना मतलब के। देखो ये मजाक बनाए रखे हो तो सब। चुप रहती भला बने के, का हंसत है बिना मतलब के? अब पंडित जी के दाग दिहिस, उ सार चपराहा तो होइए है, चांडाल सार। अब घर हूँ ना आइए बहिन लौट के, सार आवे तो का सारे कहीं पे हम बांध के बनाए बीसन लाठी पंडित जी, तू चिंता ना करो। अब जैसे लड़िका हुआ सार अनवादी तो कहीं दिहिस, कहीं हमें नहीं करेगा सारे कहिया, लेकिन अब का बताई पंडित जी, हमें सब कुछ वैसे सारे सिखाई पढ़ाई नहीं, रोज सारे हम दो चार झापड़ मारी थे रोज डेली, लेकिन अब चपराहा तो सारू मतलब से ढेर है। ठीक बा पंडित जी, ओकरे लिए हम माफी मांगित है भाई, और तेका माफ करो पंडित जी, अब दाग तो देबे के तोहारू। तुहूँ कहिया हम बचपन में देखे हन, तू इतना चपराहा नाई रहो यार। हमें लागत है उ लड़िकवा तोहार सार बण शंकरी है, बण शंकरी है तबे सारू इतना चपराहा है, उ और चपराहा नाई है सार। अब बताओ, जहाँ नाई तहाँ ओकर निगाह चली जाए थे सारे के चढ़े, और उ सार करेरे जरा ही समय यार। अरे तो पंडित जी, तुहें अपन कपाल अत्ता संभाल के बैठे के चाही। जैसा जानत है, दो चार ठो लड़कियां हैं, सब चपराहा हैं आजकल के लड़के, ये कुल नाई समझते जल्दी से कोनो चीज। तो तुहें कपाल अत्ता अपन संभाल के बैठे के चाही भाई। निगाह परि गई होई ओकर, तब का करे? उ केउ सिखाइस होई, अपने मन से ना किहिस होई उ। उ इतना नाई चांडाल है, बात समझते भैया ना एको तू। तोहरे कहे केउ सिखाइस होई। हाँ, अपन गलती लिए तहार तो कुल करम होई जात है। अबहीं परुइया सार कौरवा महिया नोन दे दे रहा, तीन चार डर्रा गौवा भर जर गए रहे, तब का सारे के सिखाइस रहा। वो है सार चांडाल, जानी नहीं है हम, कुल जानी थे ओकर, बड़की दीदी न बनो तू, ठीक है? अब बिना मतलब के बतियाई न करो। कपड़ा लत्ता का संभाल के बैठे, कौरा किनारे बैठा रहे, निचिंते बेचारू आपन, अब उ सार जान बूझ के साचा परापन किहिस है। हम जाए तो का सारे केउ सिखाई सुखाई नहीं भाई, ओकरे सारे दिमाग में हरदम खुराफाते भरा रहत है सारे के चांडाल के। बस चुप रहो, चुप पे आपन गलती मान लियो, का जाने रहू तू। ना, ना, तो निरहू भैया, एक बात का तू जान लियो, आजू से यही लगारे से हम अगोरित है, जहिया हमरे हत्थे वो चढ़ गए ना, या तो सार वो चपराहपन छोड़ दे हैं या घर से बहरे निकरत छोड़ दे हैं, का जान लियो। दो तीन लड़के हमरे हत्थे चढ़े रहा, ते मनई होई गए, जानो, आज तक दोबारा लौट के चपराहपन में किहिन नाई, ऐसे तोहार लड़का ही जाने रहो। जहिया हमरे वो हत्थे चढ़ गए, तहिया हमें देखे वो मुत मरिया, का जान लियो। ना, ना, पंडित बाबू, मारो पीटो ना हमरे लड़कवा का। यक्के ठो हमरे लड़का का हम बहुत मोहाई थे भैया। आवे जो का हम डांट दिया, मार दिया दो चार झापड़, ना करी तोहरे साथे हमियन आज के बाद, लेकिन भैया मारो ना का, मारो ना का, हम बहुत मोहाई थे भैया। अब थोड़ा है चांडाल, लेकिन अब अकेला है तो का करी ओका खाती, लड़का हुए ये जान के संतोष करो भैया। हाँ, हम ओकरे लिए भाई माफी मांगी थे तुमसे, गलत किए से हमियन नाई करे रहा का। अरे और कहूँ छुआ दिया, लुकिए छुआवे रहा तो। मने तुम माफी मांगे थियो कि मजा लिए थियो हमार? यस है धौला कि अब तू लिमिट क्रॉस करत बाटियो। यही से हम पहले बता देना कि मेहरारू में हम लागित नाई, लेकिन तू हद पार कहे जात बाटियो। जाइत है हम अपने घरे, लेकिन दिन अगोरो कहिया हमरे हाथ से। ढेर गवाही देवत रहो ना, बहुत ढेर इनके पंचायत करे निपटावे आवत रहो। अब आओ निपटाओ पंचायत इनके। अब बताओ, हम अपने लड़िका के अपने लैट्रिन पेशाब साफ करी कि इनके साफ करी? काल तक ये बिस्तरा पर पेशाब खाली कर जात रहे, आज उसे ये लैट्रिनियो बिस्तरा पर करे चालू कर दीन है। आय, ये घर में न रहे, हमरे चला जाए। हमरे दू ठो लड़के भगवान दे दीन है, हम उनके सहारे जिंदगी काट लिया। इनके यस गंधैला आदमी हमें चाहबे नहीं करी, बिस्तरा पर लैट्रिन करी है, बताओ ये। ना, ना, रुको झंझटी का दुलहिन, रुको एक मिनट। कहो झंझटी, तू यार बड़े गंधैला मनई, का तरीका है? लैटरिन वैटरिन करे का दुनिया जहान फैल है, कहूँ जाओ मार दियो भड़ाक से बिस्तरवे परी, हाँ? हाँ? तू मनई हुए तरसत रहो हद बने का, पशु हुआ तू पशु, तोहार और कौनो इलाज भैया नहीं है। सही तो कहा थे बेचारी, बताओ, दू दू ठो लड़के 2 साल में ओकरे होई गए, वनकै उ साफ करे कि तोहार साफ करे हो? बौरान हो तू सोझे सोझ, तुमसे रहत धरत नाई बनत है और कौनो बात नहीं। झंझटी, ई बात तो बिल्कुल बर्दाश्त नहीं, हमें का बताई देत है। को हो झंझटी, मने बिस्तरवे परी, हाँ? अरे दुई परग उठ के चला जावा करो, अब तो सरकार तमाम सुविधा दे दे, मोहरवा सुने न तोहरे बनाओ है लैटरिनिया, और बिस्तरवे पर यहाँ मार देत हो तू, ई तो यार बिल्कुल बर्दाश्त करे लायक नहीं बात है। कैसे कह तू मनई हो, हमरे तो समझ में नहीं आवत कुछ। हमरो कुछ सुनबो कि अपना धई के हुले रहबो तोहरे सब। हम जानबूझ के नाई किया ना, रात में हम सपना देखे ना कि हम मर गयन, मर के खतम होइ गयन, हम चला गयन भगवान खिया। तो हुआँ हमसे भगवान भेटाने व पूछिन हमसे कि तू काव बना चाहत हो। हम बतायन कि फिर से मनइन बनाए जो, हमें दू ठो लड़के बच्चे हैं। तब भगवान कहिन, "नाई, तू बहुत पापी मनई रहो है, पाप अपराध बहुत किया हो, तुहें हम मुर्गी बनाए देत है।" बहुत हाथ गोड़ वनसे जोरन कि मुर्गी न बनाओ, नाई काट डारा जाब। बहुत रोयन गायन, तब कहिन कि अच्छा ठीक है, तू काटा न जाबो, तुहें सोने का अंडा दिए वाली मुर्गी बनाए देत है। तब हमें मुर्गी बनाए दीन सोने का अंडा दिए वाली। उहै सपनवा में हम अंडा दियत रहन सोने का। जानकारी में नाई भाई हमरे, उ छूट गए काखन कस के, तब का करी हम, कही था मुँह मुँह गलती होइ गई, गलती होइ गई। अब ये मार ओढ़ा दिन हमें सवेरे सवेरे, यानी कह तब गलती नाई देते हो तोहरे सब। जे बोले ते ससुरे हुए, ओकर कवन गलती? जब उ राती में सपना देखे, सपने में नाई समझ पाइस, जैसे भगवान के गलती यमहन है, यमहन झंझटी के गलती नाई है। हम फिर से कह देत है, जे बोले ते ससुरे हुए। तबलदार मुँह बंद कह रहा का बताई देत है, ससुरे हुए, सारे हुए, बिना मतलब बात का तो। नाई तब जब तू सोने का अंडा दिहई, तब बिस्तरवे दे देबो, कहूँ झोंझ घोंसला कुछ हेरबो कि मने बिस्तरवे तू सोने का अंडा दे देबो, नास भनई के मारे एकदम चौपट कह दियत बाटे, बिना मतलब के बात कह के। इहो कौनो बात होत है कि बिस्तरा पर सोने का अंडा दिए के बहाने तू बिस्तरवे गंधुआ दे देबो, हैं? ना, एक बात औरौ है, जैसे जब झंझटी तू सोने का अंडा बिस्तरा पे दे दिहो, तब आखिर उ सोनवा आपन उठा के ले जाओ, कहूँ वाजिब जगह धई दियो कि वहीं पड़े रही। ऐसा है, केहू दूसरे खत्ती छोड़ देबो वका? ई तब तोहार बात बर्दाश्त करे लायक ना है, ना विश्वास करे लायक है, समझो? यस है झंझटी के दुलहिन, आज यन है जौन है बेनिफिट ऑफ डाउट, संदेह के लाभ दे दियो। अगर ये दोबारा यस हरकत किहिनी, तो हमरे सब बीच में ना आई, तोहार जवन मन कही तवन तू कर रही। जानी, साफ सीधी बात। और झंझटी एक बात और जान लो, अगर दोबारा तू बिस्तरा पर सोने का अंडा दिहो, तो वो अंडा तोहरे हम ऐसी जगह घुसियारब कि उम्र भर तोहरे याद रही। जा। यस है तोहरे सब अति न बतुआए, बताए देत है। जैसे मनइन से गलती होत है, वहू बेचारे से गलती होइ गई। सोने के जगह ही जब उ कुछ और कर डारिस, तब हुरपिया के हो सब है मिल के वका। झंझटी यस है कि सपना वपना में जब तू मुर्गी उर्गी बनई, तब भैया घोंसला हेर लीन करो, वमहन तू अंडा दियो, बच्चा दियो, जवन तोहार मन कहे तवन दियो। लेकिन बिस्तरा पर नाई भैया, ई गलत होइ जाई थोड़े के। यमहन के कुछ कयो न पाई, तब गांव भर होइ जाई तोहरे खिलाफ, और सब तोहार लेहैं मजा। ठीक है, जाओ, जाओ, सन्हे महिया प्रेम से रहो, ई कुल नाई करे के चाही तुहैं यह उमिर मा। अब जहाँ तुहैं लड़िका खेलावे के उमिर आइ गए, तो तू अपना लड़िका बना रहत हो, बताओ यह। एक बात तोहरे सब जान लिहो, सब जितना पंचायती है हियाँ जुटा हो, दोबारा अगर यस हरकत ये किहिन, तब इन्हें जियत जीव हम छोड़ब नाई, हलाल कर डारब इन्हें। जइबो ना जइबो, ना जइबो राजा अंगूर वाली बगिया, ना जइबो राजा अंगूर वाली बगिया, ना जइबो राजा। वही बगिया मा, अरे वही बगिया मा। ससुर जी का पहरा। ते उठ के ठाड़ हो, तब बताई बगिया मा केकर पहरा है। तू ससुर कम कर, दुई कौड़ी के आदमी तू हो, बड़े घटिया और नीच आदमी हो तू। बताओ, आपन मोहार दुआर छोड़ के हियाँ आओ, तू गौनई गावत हो, आय? मेहरारू थाहै नाई कहाँ गायब होई गए। अरे भइया मरकाहे, कहाँ का हाल चाल है? हियाँ कैसे पहुँच गयो भइया? हे चलफिरउ तो मिल गई हमरे। जाओ चलफिरा, तुहैं आज 3 रोज से हेरत हेरत हमार आँख कट गए। और खाना न खाएन हम 3 रोज से, तू कहाँ हेराए गए रहे चलफिरा? रामो राम, तुमसे हम बताए जाई, हमरे पानी नाहीं हजम भय है 3 रोज से। घरा वरा जैसे काटे के दौड़त है, अपने घरा जाए के इच्छा नाहीं कहत रही, तो वह आए नहीं है मुन्ना भइया के मोहरवा परा बाटन। तू कहाँ हेराई गए रहे चलफिरा? हाँ, अब हियाँ बैठ के गौनई गावत रहो, अंगूर वाली बगिया। आओ, तुहें आज हम गढ़ देई नीक के, कूट देई बलगरे। तुहें सार हम समझायन ना, तुहें हम नीक के समझायन, और कई दफा समझायन कि भइया हो, बहनोई हो, जीजा हो, हमरे बहिन के साथे तनिका तमीज से पेश आयो, वका कष्ट न दिहो। लेकिन तोहार दिमाग नाई काम किहिस ना। तू लइके गयो अयोध्या मा वका छोड़ के आयो कि जौने उ हेराए जाए, और तू गुलछर्रा उड़ाओ। तू यहाँ आओ, पहिले यहाँ आओ, तुहें हम मार देई बनाए के तनिका, ओकरे बादे तोहरे समझ मा आई, पहिले तोहरे समझ मा कुछ आई वाई नाई। हे भइया मरकाहे, हम गऊ किरिया खाए के कहित है, अपने महतारी बाप के कसम खाए के कहित है, जे मरि गए। हम यन्हे छोड़ छाड़ के कहूँ नाहीं आयन है बाबू, यन्हे आपन झोरा झंडी कपड़ा लत्ता कुल दई के घटवा बैठायन है, ओकरे बाद नहाए चला गएन भइया, लौटन है तो ये कहूँ देख नाहीं परिन है। अयोध्या के यक्कौ गली कूचा हमसे बचा नाहीं, जहाँ हम घूमेन टहरेन न हुए भइया। मान लियो हमार बात, तू मार पीट के बतकही न करो भइया, हम 3 रोज से खाना नाहीं खाएन, जान्यो। कहो सार, जब तू एन्हे हेरत हेरत परेशान होई गो, तुहें नाई मिली, तो तू हमार फोनवा नाई मिलाए पाए रहा ससुर नहीं कहे। हम्मे तू यह चीज के खबर काहे नाई दिहो? यानी कि तोहरे मन मा चोर रहा, तोहरे मन मा काला रहा अंदर से। तू हम्मे खबर किहे होते, अगर तू सही रहो, तो तू हमरे लगे जरूर फोन मिला के का बतौते कि भइया हो, तोहार बहिन मेला में हेराई गए है। तब हम 10 मनई लइके आई तो का हेरित। ऊ बेचारी अयोध्या से हमार घर 44 किलोमीटर है, पैदल गए हमरे घरे। हाँ, तू ओका छोड़ के मेला में चला आयो सार। तुहें तो आज वह मार हम मारब ना कि तू उमिर में मेला जाए लायक न रह जाबो, समझो कि नाई? ए भइया, हमें छोड़ दो बाबू, निचवा दे दो दादा, ना मारो पीटो भइया, हमार कौनो गलती है ना ये महान, मान जाओ भइया। अरे माई रे, मर गए दादा, मर गए दादा, ई बस रहा दो भइया, बस रहा दो, छोड़ दो बाबू, हमार नाई गलती है। राम दे कही था, हमार कौनो गलती नाई, पिछवा खड़ी है, उनसे पूछो भइया। अरे हम ही इन्हें बुला के लेके आए तो हमसे का पूछिहैं? हमार मति मार गए रही जानो, जब केहू का करम फाटे के होत है तब ऐसे मति मार जाते, तब तोहरे अस नाकारा और नालायक मनई तका मिल जाते, समझो? अब तू जौन करनी किहे रहे तौन भोगो, हमसे का पूछ लिए? तुहें सार आज हम अंग भंग कइ दियब। हमें भले उमिर भर तुहें बैठाए खवावे के पड़े, अपने पाले के पड़े तुहें, लेकिन तुहें हम आज शाम कुल छोड़ब नाई, हाथ गोड़ तूर के तब रहब तोहार। आज हम उठा के पटक देई तो तोहार हाथ गोड़ जाई टूट और सारा खरस्ता कोरा जाई सार, तू हमरे आँखी के सामने रहबो कम से कम। जवन कुछ तू करबो तौन हमरे सामनवे करबो सार। नहीं, नहीं भइया, लाग जाई बाबू, लाग जाई भइया, बहुत तेज लाग जाई भइया, छोड़ दो तू हमें दादा, छोड़ दो। कहाँ से जमराज बन के तू आई गयो भइया, छोड़ दो, निचवा दे दो बाबू। अरे रहा जो, हमसे गलती होइ गई, मान लेते हम ही गलत किया, हमरे मन मा पाप आई गया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, अब छोड़ दो भइया, छोड़ दो बाबू। अच्छा, मान्यो कि गलती भई ना, तभी बताओ काहे गलती भई अहमियत? तोहरे हमार डर नाई लाग तनिको भर, जबकि हम तुहें सब नाई समझाए रहन, तोहें हमार बिल्कुल अदब नाई रहा तोहरे दिमाग मा ना। अच्छा रुको, रुको, अबहीं कहाँ भय, अबहीं ढेर नाई भय है। हे भइया, हे धई दियो इन्हन जा, रहा दो भइया, रहा दो ना, इनका हाथ गोड़ टूट गए तो हमें भोगे के पड़ी बहुत। धई दो भइया, नीचे में धई दो बाबू, धई दो, हे मरकाहे भइया, धई दो ना, नीचे धई दो भइया। बच्ची, हम तुहें बियाहे के पहिले 100 दफा समझाएन, 100 से फादिल दफा कहत कहत हमार मुँह खियाई गे बहिनी कि वो आदमी ठीक है नाई, वसे बियाह न करो, न करो। कई दाईं तुमसे हम समझाएन, लेकिन तू एक न मान्यू। तू अपने जिद के आगे यक्कहु बात मान्यू भर नाई। ठीक है, अब देखो यह जब नाई मानी तो भोगो, अब का करी, ओका खट्टी हम छोड़ दिए हिक परी, का इनके सार के हम जीव ले लिए अब। हे भइया मरकाहे, हमार बतिया काहे नाई मनते हो तू? हम और निरहू भइया और गजोधर पांड़े, ये तीनों जने मिलके पूरे मेलवा खाक छान डारे न भइया। जगह जगह इनके चल फिरा के फोटो लागी बा। जाओ तू एक दाईं अयोध्या देख आओ भइया अपने रहे। हम थनवा गए न, थनवा जनाए न, इनके नाव हम लिखवाए न, थनवा पर यहाँ इनके फोटो दिया न बाबू। मान लियो हमार बतिया, हम जानबूझ के नाई छोड़ के आए न भइया, ये हेराई गए रही थे मेलवा मइहाँ। तू काहे नाई हमार बतिया एको माने तैयार होते यार? हम डर के मारे तोरे लगा फोनवा नाई मिलाएन है कि अब्बे तू अइबो यार, तू मोट बुद्धि के मनई हो, मरबे करबो, तुरंते पहुँचते कुछ सुने के तैयार नाई होबो। वह आखिर भाई, ई हमरे मोहरो बड़ा काव तमाशा होत बा हो, काव तमाशा कराए हो सुखे तू हमरे मोहरो पे यार? तोहरे मोहार दुआर नाई है, जाओ हुआँ आपन मार पीट करो, झगड़ा झंझट जौन करे के हुए। हमरे मोहरो का बवाल के हो बिना मतलब के? अब के हुए आए है बिना मतलब के, ये बड़के सीआईडी भए हैं। जबान संभाल के बोलियो का बताई देत बने, मूड बहुत ढेर खराब है का जान लियो। अब जैसे कूटि गए है ना, तोरो नंबर लाग जाई अब 1 मिनट के अंदर। ए, होबो तू बाणासुर अपने घर के। हमार नाव है मुन्ना पंडित, ए पगड़िया खोल के बान्हि के बबू घेर्रान घेर्राई ससुर तुहें कि तार देह भर कटि जाई। आए भाई तू गाँव चढ़ि के मारे केहू कहिया। एकर बेचारे के कौन गलती है? नीबर मनई पाए तू एका कूटे डारत बाटे। बाझो तेका अपने बरबरिया से कौनो से, तब थाह लागे तुहें। मार एकदम बवाल काटे हो धई के। मैं बताओ, 3-4 रोज होइगा बेचारा यहीं परा रहत है, न खात है, न पियत है, न सोवत है। एकरे यक्को मिनट के रहाइश नाई है। गाँव भर मिलके गए, अयोध्या के पूरा चक्कर काटिस, थाने गए, हुआँ दरखास्त देस, फोटो देस, तमाम परेशान बा आज 3 रोज से। और तू आओ यही बिना मतलब के कूट दिया बेचारे कहिया। बड़े बैल आदमी तू हो यार। बड़ी अकिलमंद तोहार बहिन रही, तो काहे दर छोड़ दे जहाँ बैठा गए रहा है, हैं? काहे चली गई वो यार वार आपन नजारा मारे? जब नजारा मरिहे तो हेरा जाबे करिहे, मेला हुआ मान तमाम मनई आवत है, भीड़ रहत है। यह बतिया मुन्ना भइया, हम 1 घंटा से का समझाइत बाय, लेकिन ई आदमी माने के तैयार नाई है। हमें मारी से पेटवा मइहाँ देखत तो सांस नाई ले पाइत बाय हम ठीक से। यह आदमी के हम काव समझाई दे आखिर सारे कहिया, कौनो मेर में माने के तैयार ही न हुअत। आखिर बियाहवा कहूँ न कहूँ तो तू करबे करते अपने बहिन, तो हमसे कह के हमरे घरा चली आए, मान कौन गलत होइ गए? तू पहिलन दिन से हमरे मूड़े चढ़ा रहत है यार, का गलती हम कह दियन है, आय? आए हैं सुख से रहत ही, खात ही, सोवत ही, मेला देखे कहीं गन, मेला देखाओ, अब मान वन ना एक देरी बैठे हेरा जाए तो हमार कौन दोष है मान यार? अच्छा, बात यहीं खतम करो, बहुत ज्यादा खींचो ना, खींचे बात बाढ़ी, ठीक है? अरे बिसिया की गन हम ही मान लियो, हमारे गलती रहा, काहे बात का इतना बढ़ावत हो तोरे सब मिलके? छोड़ो, खतम करो। अब का बात तू खतम करबो? हाँ, ओका बेचारे के पिटवाए दियो नीबर मनई कहिया, अब तू बात खतम करे चली है। बड़ा खैर, हम काहे बोली तोरे मियाँ बीबी के बीचे महिया, हमें बोला ही नहीं चाही, लेकिन गलत बात हमसे बर्दाश्त नहीं होत। अब हमरे मोहारे अब का जरूरत रहा भाई, तू मारपीट करे के लेके जाते हो ना, अपन तू अपने घरे वहीं मारपीट कर दो जितना तहार मन कहता। हमरे मोहारे भाई यही से हमार बोला फर्ज है, ठीक है? गलत बात हमसे बिल्कुल बर्दाश्त है ना, एका जान लियो, तुम मरकाए हो चाहे जे हो। आज के बाद जो यह आदमी के तू हाथ लगाए दिहो बिना मतलब के, तो जाने रहो कि हमसे बुरा केहू होई नहीं। एका बताए देत है, नीक के एका जान लिहो। मने यस अखंड रणुआ हो कि तुहैं मूर्ति मा, मनई मा, मेहरारू मा अंतर फरक समझ में नहीं आवत कुछ, हाँ? बौरान हो तू हद भनई के, बताओ हाथ गोड़ तुराए लिहो दिन दहाड़े, शरम नाई लागत तोहरे? मने का कह दे, कुछ समझ में आवत नाई हमरे। का बताई भेलई काका, जैसे उ एकदम मेहररुआ यस लागत रही मूर्तिया, जौन दुकनिया पर अपने खड़ियाए है, सजाए धजाए के एकदम तैयार कइ के खड़ियाए रहा। और एक टक हमहीं को ताके, तो जैसे जब एक टक टकटकी बान्ह के ताके लागे हमहीं कहिया, तो हम थोड़ा गफलत के शिकार होइ गएन काका। नाहीं जान पायन, थोड़ा फरक नाहीं हमें जान परा। अब संझक बियर रहा, तो पकड़ लिहन, अब उ गिर परन लइका ओका। ऊपर से वन्ने मारे के नाहीं रहा, झंझटी के घर भर मिलके ऊपर से मरबो कीन, मरुइया ढेर खलिए काका, हमें बहुत ज्यादा मार दीन है कुली, बटखरा लै लै मारिन है। हाँ बाबू, चटनाक बनई के गिर पड़े हो कि चढ़ बैठे हो तू? जैसे उ चंडीगढ़ से मंगाए बा बढ़िया पुतला, कपड़ा के दुकान खोले है, तोहरे जब मूर्ति मा और मनई मा कौनो फरक जानी न पड़त, तब का करे तुहे मारे ना तब, हाँ? बताओ, दसन हजार रुपए को ओकर पुतला चढ़ बैठे हो दिन दहाड़े हुआँ जाए के भरी बाजार महिया, तब तुहे क्यों का करे? पूजा करे तोहर, पूजा करे लायक तो तोहर करनी नाई बाय, हाँ? धसौ सार तू जब अहमियत बौराबो तब होई का तोहरे साथे और? मैं बताओ पेलई काका, इन्हें सार का ऊ मूर्ति देख लिहिस, टकटकी बान्हि के बस तुरंतै तौआइ गे, गलि के गोबर होइ गे। चढ़ि बैठे मूर्तिये का उठाए के। तब का करे के हो तुहार, हैं? पूजा करे लायक काम किहो रहा तू? तनिका सानित रहते चिरौंजी लाल, तू औरौ यार, एक तो बेचारा चोट खाए बा, और ऊपर से तू औरौ ओका एक एक बिसेड़ ही सुनावत हो। यस है हम उन्हें बुलाए हैं झंझटी कहिया, आवे जो तनिका उनका इज्जत उतार लेइत है। ई मामला हम पुलिस दरोगा तक लेकर जाब, छोड़ब नाई उन्हें। बताओ, एक जैसे नाई जानकारी होइ पाए उन्हें, पकड़िन लिहिन वका, गिरिन परे तो मार देक रहा उन्हें, मारे वारे नाई रहा। कल्हियाँ गउँवा के लड़िका और कुछ गुफा खड़ा करे रहे ना, हग दे है। तो वह कुछ सोचे रहे, दिमाग में चलत रहा अलगट्टा खिचड़ी, तब काका गलती होइ गए हमसे, अब का बताए जाई, तू ही एकर निपटारा करो। आव, आव, तुहीं का गोरत है, कहो झंझटी बौरान हो, तोहरे देहिम धिया जांगर होइ गए है, हाँ? बताओ, ओका बेचारे कहिया तू संझा बेर मार के गवा आन्हर कइ दे, देहिया भर का तू डारो, का मामला है ई? हाँ, जैसे नाई जान पाइस, केउ नाई इतना जानकार है तोहरे इतना, तो तोहरे पुतला उतला का जब पकड़ लिस, तो का मारी डरबो, हाँ? ई कहाँ का तरीका हुए? पहले काका जबरदस्ती न बतवा, जबरदस्ती हमें बर्दाश्त नहीं होत। जैसे हम 12,500 रुपया का पुतला मंगायन है ओका चंडीगढ़ से, हैं, वही के वजह से हमार इतना बिक्री उक्री है, वो हमरे लिए बहुत लक्की पुतला है। अब यह तवान रह गए, चढ़ बैठे दिन दहाड़े बाजारी में, ओकर मूड़ी टूट गए पुतला के, या नहीं मने मनई हुए कि बैल हुए। तब जब ये बैलई किहिन, तब जितना हमरे दुकानी पर काम करे वाले लड़के रहे, सब भिड़ के इन्हें मार दिहिन। हम यक्कौ हाथ नाई मारन है, गौ किरिया खाए कही त कहो गंगा गौरैया उठा ले। झंझटी तू मारो हुए चाहे ना मारो हुए, जुम्मन के देहिम चोट लाग है, ओकर हर्जा खर्चा तुहें भरे के परी। और यका तू अच्छी तरीके से जान लियो, अगर गाँव में तुहें रहे के सुख से, तो ओकर हर्जा खर्चा भर दियो, जाओ ओकर दवाई करा के लेके आओ। ओकर बताओ, अंगुरी टूट गए दुई ठू, हाथ मार घायल कर दियो, तू तो गलत है ना। चिरौंजी काका उल्टवासी बत कहीं नाहीं बर्दाश्त, बताइ देते। मने हमरे मूर्तिया के मुड़िया अलगट्टे होइ गए, जाए के ढनंग के अंते परा, ओकर नाहीं हमें हर्जाना मिले के चाही, हैं? बताओ हमें, जैसे हमार नुकसान ये किहिन तो ये मारा गए, हमरे नुकसनवा के तो कुछ भरी हर्जाना वर्जाना कि हम ऐसे हमार रुपया कहूँ नाचे गाए खतिया है। झंझटी हम ओका देख के आए हैं, उ मूड़ी टूट के अलगे नाहीं भा, उ खाली निकल गया रहा, फिट फिट करके वैसे तोहरे दुकानी पे खड़ा कीन भा। ठीक है, अगर तू जुम्मन के दवाई करावे के पूरा खर्चा उठावे के तैयार न होबो, अब्बे पुलिस केस करब। ई मामला थाने कचहरी तक जाई, एका जाने रहो, कइ दिया मुकदमा, जिंदगी बीत जाई लड़त लड़त। एड़ी घसरत घसरत न जानी कितना रुपया तोहार चला जाई। यही से भलमन साहब यही महिया है कि ओका बेचारे का लइके जाओ, ओका दवाई दरमत कराओ, ठीक है? अब जुम्मन तुहूँ यार तैका दिया के सुनि के काम कीन करो। अबहीं परुइया तू ओके मेहरुआ पकड़ ले रहो पेपर पढ़ कर। आज गए इनके पुतला का चढ़ बैठो। तू मतलब का बताइ दे, तोहार तो जिंदगी एकदम नहरूम है, तानी कहो यार। कितनी दाई कही तोरे चपते, हमार ब्याह कराए दियो ना भैया, ई कुल दुख दूर होइ जाए हमार। अरे तो जब तक नाई तोहार बियाह हुआ था, तब तक तू यह मेर हरकत करबो, केहू के मूर्ति पुतला ना सुख से रह देबो। तैका संतोख कीन जात है, कुछ संतोख मारो। जब लिखा पढ़ा होई बियाहवा तो होइ जाई, हमरे सब कोशिश में लाग। भुजिया चौरे खिचड़ी खवा दिन बिना छौंका, तब तक तू 3 दिन हुआँ टिका रहो। जब कहूँ छप्पन भोग माखन मिश्री खवा दे होते, तब तो तू वहीं बसो बासी होइ जाते हो। हे पांड़े, बिना जरूरत के बात पे का बताई देत है। हमरे घर का बुराई हम सात जनम में न सुन पाई। अब जब कुछ बोल दिहो तू हमरे अम्मा बप्पा के खिलाफ, तो तोहार यक्का करनी बचा के राखब ना, का बताई देत है। को मन फैला, तुम हमारी मेहरारू हो कि उनका सबका है? हम शौक से उनके मोहर अपना रुका रहन। तोहार एक ठो भाई है चोरकट सार लाखैरा, हमार मोटरसाइकिल लइके चला गए अपने ससुरारी, 3 रोज नाई लौटा। यही नाते हम हुआँ रुका रहन, नाई उनके सारन का हम शकल नाई देखा चाहित अपने जिंदगी में हियाँ। तुम रुकने का बात कर रही है। ओ मोटरसाइकिलिया हमरे बप्पा तो दिहिन रहा, हैं? कही तो है कि शांत होइ जाओ पांड़े, ना आज पता नाई का लिखत है। ना, नहीं, शांत तो नाई हुआ, जौन हुआ के सारे काज होइन जाए, ई रोज रोज के खरस तक वराइन जाए तब ठीक है। तुम हमको हल्का फुल्का समझ रही हो, हमारे शरीर में जांगर का कौनो कमी नहीं है, निछान जंगरे भरा है पूरे देहिया भरे मैया, मार गुड़िया कह देबे का बताए जाइत है। तोहरे रोआ रोम जांगर भरा हुआ है, तो भरा रहा है, लेकिन जितबो नाई एका बताए जाइत है, सोच समझ के तब लपटियायो हमसे। ना, ना, तो बाकी ना लगा के राखो, आज फरियाई लीन जाए के करिया जांगर ढेर है, आओ। अरे थमा हो पांड़े, काहे दुआ प्राणी सबेरे सबेरे जूझा हो? हाँ, मने बताओ ही है, न क्यों दूसर न तीसर, आपस में भिड़ा हो दुगो जने। पांड़े, जब तू जानत हो कि बिना मार खाए तू बचबो नाई, त काहे मन फैला भौजी से लपटिया जात हो बिला जरूरत के हो? त का तू ही न होई जाओ, वो नहीं का फाजिल रहा दियो। नाहीं, नाहीं काका, तू बीच में ना पड़ो। बहुत दिन से ई खरस्ता क हम झेलित है, आज जे जीती तही घर मा चली, ई फैसला होइ जाए दो। अरे नाहीं भइया, पहिले बताओ माजरा का है, कुछ हमरे लोग जानी समझी तब तो हल निकाल पाइब। हाँ हो पांड़े, जैसे जाड़े के दिन बाय और मेहरारू से तू उलझा हौ, तू दिना भर कहूँ दुनिया में घूमो, संझवक लौट के घर ही तो अइबो। नाते जतना होइ सके सुलह समझौता बातचीत से मामला हल कइ लियो, तबै फायदा में रहबो। नाहीं सीजन उल्टा चलत बाय, पलहरे के बानर होइ जाबो, केउ पूछी ना यही जड़वन तुहैं हो। काका, हमारी ससुराल के अंदर बहुत घनघोर बेइज्जती की गई है, बहुत ज्यादा जलील किया गया है हमको हुआँ पर। बताइए, हम उस घर का एक दामाद हूँ। गया था खिचड़ी में खिचड़ी खाने, बिना छौंका भुजिया चाउर का खिचड़ी, बिना घिउ डारा हमको दे दिया गया। उसमें 75 ठो धान था, कौनो मेर पानी के सहारे वका घूंट घूंट के हम अंदर किहन। ओकरे बाद जब बाहर निकली थे तो देखी थे कि हमार मोटरसाइकिल लइके भाग गए ठो सार है हमरे सार, लाख हैरात दुई कौड़ी के महंग। अब वही मोटरसाइकिल के चक्कर में 3 दिन टिका रहा हम उनके सारन के मुहारे पर। ई कौनो बात होती है? और जब इनसे कहन हम ई बात तो ये हमरे ऊपर चढ़ बैठी उल्टा है। अब ई तो गलत है मनफैला भौजी, जैसे खिचड़िया में घिउ नाई डारा रहा ना सही, कौनो बात नाई है, कम से कम छौंक भूज तो देहिन का रहा। बताओ पांड़े बाबू 15-16 किलोमीटर गए हुए खिचड़ी खाए खातिर, ई नाई नीक लागत। जैसे अब दमाद तो दमादे होत है ना। यस है चिरौंजी काका कि उल्टा पलटा न बोले, ओका बताई देत है। एक दाईं वह सब इनका गोड़ धोए लिहिन, पूज लिहिन, कुल कई लिहिन, तो उमिरिया भर के इनका ठेका नाई लिखाए बाटे कि ये उमिर भर जइहें तो इनका गोड़ धोए बैठावा जाई। जवन हमरे घरे व्यवस्था रही, तवन इनके सामने पेश भय। इन्हें नाई पसंद है तो गए का करे रहा हुआँ? अब ई तो जबरदस्ती हुए मनफैला, जैसे ससुराल तो ससुरारिये हुए छे। ससुरारी मनई बड़े शौक से जात है, थोर बहुत तब इज्जत के का उम्मीद रहता है। अब वहू महिया टोटा लाग जात है तो तकलीफ तो होता है भाई। हाँ, मने बताओ यह इनका जबरदस्ती। नाहीं, नाहीं, पांड़े भइया, बतिया हमरे समझ में आइ गए। जैसे अब तू फुफ्फा तो होइ गयो, फुफ्फा जे होइ जात है, तेकर ऐसा एक खातिर कदर होत है, वका खरती तू नहा लो। और मोटरसाइकिल के जहाँ तक बात है, तो मोटरसाइकिलिया ससुररियन तो पाए रहो तू। वह पर वनहू सबका कुछ हक अधिकार है, वही नाते लइके चला गए हुई। छोट भरे बाती खींच खांच के बढ़ाओ ना। कहे के मतलब कुल यतना है कि सहूलियत से रहो। हाँ हो पांड़े बाबू, हमरौ यह कहा भा, जैसे संतुआ करौ, तोहार आपन सार, अपने निजी मेहरारू और अपने ससुरार, कुल मिलाए के तोहार आपसी मसला है। यमहन कुछ करबो तो पेटो जरी, पिठियो जरी, कुल मिलाए के संतोख है, यह काम है, कह कुछ नाई पैबो, ना मेहररुआ कुछ कह पैबो और ना सरवा कुछ कह पैबो। संतोख करो भइया, आ चली चौराहा पर तेका पान वान खाए आवा जाए, दो बात करबो, अब्बे मूड हलुक हो जाई। हाँ, और इन्हें एक बात औरो समझा दियो रास्ता में, हमरे घर वालन के खिलाफ बोला बंद कर दियो, जो घर में रहे खोता। मनफैला भौजी, यस है कि तू जाओ, आगी में घिउ न डारो, मामला है गरम। अब्बे हमरे सब इन्हें समझाए बुझाए के ले आई थे, परेशान न हो। अब तोहरे सब कहत बाटे तो हम शांत हो जाई थे, नाहीं आज पता नाहीं का होई के तब रहत, परलय कह डारी परलय।